जाए आपन घर दुआर लिए, भाड़ में जाए, हम नाई जाब इनके घरे, बनावे खाए आपन ये हरामजादो। कलुआ, केका गरियावत है रे? वनही माता जी के कहित है, और केका कहब? तोहे भगवती माई लूट के लइके जाए, तोहार खटिया निकरे पंसेरऊ। तू माता जी के कहबो, यतनी बड़ी तोहार औकात होइगा है? माता जी के तू हरामजादो कहबो? अरे बाप रे बाप, लागत है कुछ गड़बड़ बोल गए का हम। बड़की अम्मा आवत ही। हम्मे तो झूठे मारत हो, हम भैंसिया कहे रहे। जब भैंसिया दूध देती तो उ माता जी नाई हुए? नाई, नाई, तोर बहाना हम समझित है। ते बहाना बनाए है ना? बहाना बनाए है कि नाई बनाए है? तोहार हम कुल समझित है बहाना। तब जब जानत ही तो का पूछत ही हमसे? अच्छा हे कलुआ हे, भाग ऐसे तो भाग, भाग ऐसे, यहाँ बैठ के महतारी बाप का उल्टा सीधा बोलत है, भाग ऐसे। हे बड़के बप्पा, तू हमरे बीच में बोलेउ ना, जाने कि नाई जाने? ससुर नहीं के, हमरे ही बिछौना बैठ के हमही से गुर्रात हैं और कहत हैं बीचे में ना बोलो। भाग ऐसे भाग, पता नहीं कई दिन होइगे नहाए नाई है, गन्हात बाय। अब्बे हम सारी बात कुल कहि दियब, जतना बात जानित है कुल कहि दियब अब्बे, जानि लियो। अब हमें परेशान ना करो ना, अब्बे हम कुल बात बड़की अम्मा से कहि दियब। ए, कौन बात रहा कल्लू भैया? कल्लू भैया, कौन बात रहा? तू बताइ दियो अब्बे, देखो इनका हम कौन हाल करित बाटी। तू बताइ भर दियो अब्बे, देखो इनका कौन हाल हम करित है। अरे कौनो ऐसन बात नाई है। अरे वो कलुआ हुआ है, कल्लू, अरे चलो आओ चली रिंकू किहाँ तो गरमे समोसा छानत है, आओ चली तो गरमे गरम चल तोका खियाई तो। लइका तो चलत हो, हमें चलो, हमें खियाई दे, लेकिन हमार जान लियो, आज हम अपने घरे जाब नाई। बड़के बप्पा दुइ ठो गोझियो खवाई दियो वहीं। देख भैया, गोझिया झिया खियावे का औकात है नाई, 20 रुपया गोझिया मिलत बाय, 10-20 रुपया धरे रहन बीड़ी उड़ी पिए कत्ती, और चल वही में से तोका समोसा वमोसा खियाई दीत बाटी, गोझिया झिया खियावे का औकात नाई बाय। नाई, नाई, ते काहे नाई अपने घरे जाबे? हैं? जा अपने घरे, वहीं लड़ और मर और झगड़ा कर। जाने, हमरे इतना औकात और पैसा नाई रहि गा है कि तुहें बैठ के गोझिया और समोसा खियाई। जा अपने घरे जा, और कहूँ नाई लेके जाके, चुप्पे जा बैठो। बड़की अम्मा तुहें बहुत पाप लागी, जान लो। हाँ, बहुत पाप लागी, अपना तो खियौतियो नाई, और बड़के बप्पा खियावे ले जात हैं, तो तू मिनहा करत ही, रोकत ही। एक बात जान लो कल्लू, जो कौनो अलंग से अब्बे दखिनहिया आवत होई ना, तब मार के तोहारे चेहरा बिगाड़ देई, अब मारी तोहार हालत खराब कइ दी हो, जान लो, मार के मुंह फोड़ फाड़ देई। काव मार दी है, काव मार दी है, हाँ, काव मार दी है? हम उनके बाप से नाई डराई, चंडूले से। आइ गई है दुआरे तो ना मार के भगाई देबे चंडूले का। ई सार आज कहूँ कुछ पीवी तो नाई लिहे, कहूँ गांजा वाजा तो नाई चढ़ाई लिहे रे, एकदम आज चढ़ी गए है तैं। नाही बड़के बप्पा, जौन दखिनाहा है, दखिनाहा बड़की तिउराइन और बड़की काकी चढ़ाई दी है, वही कत्ती आज हम अब मारी है दखिनाहा। काव चढ़ाई दीन रे, काहे मारा गए है? वह जौन बड़की तिउराइन ही, बड़की तिउराइन कहत ही हमरे बिलरिया पूंछ पकड़ के खींचत रही, और खाली हम पूंछ पकड़े रहे, जौन की बिलरिया पुछिया खींचत रही। तुम्हें भगवती माई लूट के लेके जाए, जब बिलरिया पुछिया तू पकड़बो तो चाहे तू खींचो चाहे ऊ खींचे, बिलरिया तो आपन पुछिया खींचबे करी। चाहे जौन हुआ कलुआ, लेकिन तैं सारे बहुत चिबिल्ला बाटे। मने कौन जरूर है ओका बिलरिया पूंछ पकड़ के अब खींचे के? जब बिलरिया पुछिया पकड़बे तो ऊ खींचबे करी। जहाँ तू रहबो, तहाँ चिबिल्लई जरूर करबो तुम। नाही बड़के बप्पा, गुस्सा तो हमरे तब लाग ना कि जब हम बड़के काका के दुआरे पर की जात रहन, मनियवा हमें साइकिल पे बैठा के लेके जात रहा, तब बड़के काका कहत हैं, "नैहर दिनवा आवत है, नैहर दिनवा जात है, नैहर दिनवा जात है।" मनियवा से कहेन हम, "ते साइकिल रोक, हम महा भर के गुम्मा ने आज मारा मूड़ फूट जाई इनके।" लेकिन सारू साइकिल रोकिस नहीं। तब मने सारे नहीं करते, मनियवा पित्तो के संघरिया काहे घूमत है? जब जानत है कि तोका लइ जाके कहूँ न कहूँ बझाए दियत हैं, तो तुहें चुपाई मार के अपने घरे नहीं बैठे के चाही, का करे के हर बार घूमत हो उनके संघरी? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का हो दखिनहा? अरे ई बताओ जिज्जी, तोहरे यहाँ कल्लू आ है? बड़की अम्मा कहि दो नाई है कल्लू। ये बैठा है, कहा था कहि दो नाई है कल्लू। जाओ बड़की अम्मा, हम तुम्हें कहे रहनी कहे कहिया। बात तोरे के, जौन ते कहे हम तौन कहि दिहन। अब एमे कौन बात रहि गई? यहाँ आज बैठा है कि यहाँ ऊपर से रहू। चलो, चलो आज घरे तोहार मूड़ी न हम काट डारेन तो कहो काओ। अरे का होई गे दखिनहा, का होई गे, काहे इतनी तू चढ़ी जात हो? ई बताओ जिज्जी, ये बूढ़ा बूढ़ी चढ़ाए, ये आग मुती है, हाँ? अरे इनका हम मूड़ी छपक दिया बहिला के मरी ही जइहैं ये। सलोनिया चाहत रहा 10 ठो रुपया, कापी उपी लियत, पेंसिल वेंसिल लियत, हाँ? अब ओका दिहन 10 ठो रुपया, ये पंसरऊ किया हूँ, ओकर 10 रुपया चोराई ही है। और वही मनियवा पित्तू के संघरी दिन भर घूमी, और गए है गुच्ची खेल के, और हार के चला आए हैं। वनरे तो दहिजरा पूत पढ़े लिखे नाई जाता, और वनन के संघरी एनहु फरार रहत हैं। और बड़की काकी आके ओरहना दे दी, वही खाती बड़की काकी का उल्टा सीधा कहत ही। कहो भैया, तोहरे ही लोग बताओ, सब पैसा चोराए चोराए घर से, हैं, ड्रीम इलेवन खेलत बाय, और हम गुच्चिए खेल लिहन तो का होई गए? बड़की अम्मा, संतोषवा लगाए रहा 5 रुपया, और कहीं से भगवान से मनावत रहा कि अगर मैच ड्रा होई गए तो जान लो 5000 रुपया मिली। अब बताओ, हम 5 रुपये गुच्चिए खेले रहन, तबो इनके जलन अंदर रहत है। जानत हो, इतना जलन रहत है, हमें आगे बढ़ा नहीं देखे चाहती है। सब गेम खेल खेल रुपया जीते चाहत है, तो हमहू गेम खेल के जीते चाहित है। ई कौने संतोष के बात ते करत है? संतोष हमार कच्छिया यार हुए। का रे सारे, ई लंगोटिया यार तो हम सुने रहेन, कच्छिया यार कवन होत है रे? जब तू बड़के बप्पा कुछ नाहीं जानत हो, तब बीच में बोला ना करो, जाने हो कि नाहीं? चुप रहो। जब लंगोटा रहा तो लंगोटिया यार रहिन, अब लंगोटा नाहीं है, कच्छा होइ गए तो कच्छिया यार भइन। कबो उ हमार कच्छा पहिन लेत है, कबो हम ओकर कच्छा पहिन लेत है, जाने हो? देखत हो बड़की जिज्जी, देखत हो, देखत हो एकर बात? सारा वही बुढ़िया बुढ़वा के सिखावल बात करत है। जाने हो, अगर बूढ़ा कहि दिए कि डंडा उठाए के लइ जा दखिनहा के मार दे, तो ई पंसरवा दहिजरा पूत कि यहाँ आज मारी देई हमें। चुपाई मारो दखिनहा, तुहू कम नाई बाटू। बुढ़वा बुढ़िया के बात मानत है, बुढ़वा बुढ़िया के बात मानत है, तुहू कम नाई हो। कौनो गैर हुआ बुढ़िया बुढ़वा? नाही जिज्जी, तू हमरे बूढ़ा के नाई जानत हो। बूढ़ा हमार जौन खेल खेलत ही ना कि तू नाई जानत हो, काव कही तुमसे। बूढ़ा चाहत ही कि एक्के औलाद है बिगड़ जाए, जानी हूँ कि पानी न दिए, लेकिन एन्हा हम छपक दियाब। भले संतुआ कइ दियाब एन्हा, लेकिन छपक दियाब। हाँ तो जाओ, आज के बाद हम तोहरे में नाई रहब, हमरे दादी बाबा में रहबे, उन्हीं के लगे खाब, उन्हीं के लगे सोइब, हम्मे तोहरे में नाई रहे का, जाओ। हाँ तो जाओ, जाओ तो उन्हीं के लगे रहो, खायो, पियो, रहो। और जतो बूढ़ा राती चिल्लानी कि देखो यह बिस्तरा गील कइ दिहिस है, तो तुहें पंसरऊ हम छपकी दिया, मारी डार में के बाली देबी हो, जान लियो। एक बात तुहू नोट कइ लियो, अब उन्हीं में रहो तू। तो भैया लोग, वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हो तो कमेंट करो और बस्ती कार्टून 706 के जरूर सब्सक्राइब करो। आरके टच कार्टून हमार चैनल डिलीट होइ गा है, तो ई नया चैनल बनाए है। आप लोग जैसे आरके टच कार्टून के 50,000 सब्सक्राइबर कइ दिहे रहो, वैसे यहू के आगे बढ़ाओ और वैसे बढ़िया कॉमेडी आपके देखे के मिलत रही। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।